मोटकनवा, ए ललकी दखिनहिया, कहाँ मरि गइला तोन्हने? बतावा, धनवा कब रोपा चलबा कुलिने? एतना टाइम जुनी होइगा, तोन्हने के बहिन घर से सलकल नाई लागत है। का बतावा हमार बड़की जिज्जी, का बतावा हमार बड़की जिज्जी, बुढ़िया के राज में जा तनको सुताए के तुहे मौका मिल जाए। एको मिनट सुताए बैठबू तो बुढ़िया लगी डड़ाहर दई के चिल्लाए। एकदम से का बताई हमार बड़की जिज्जी, जियरा हमार एकदम बुढ़िया के वजह से कचुआई गयल बा, एकदम से का बताई, उबियाई गयल बा। हाँ, सहिए कहत बाटा ललकी दखिनहिया तोन्हने, अबहिन खाना बनाई के कहाँ फुर्सत मिलल कि तनकी हवा बयारी खाई ले, तबलिक लगल बुढ़िया चिल्लाए, ओके खेते जाए के लेट होवे लागल। हाँ, नहीं तो हमार बड़की जिज्जी कहली है, यही घतिया भर बुढ़िया अच्छा गैस सिलेंडरवा भरवाई दे, जब तक तोरे 52 बीघहवा धनवा न रोपवाई जाए, खेतैया न होई जाए। ई ललकी दखिनहिया नाई लगत बाय, हमने सावन, भादो, कुआर, कातिक कुल बीती जाई, लेकिन त 52 बीघा खेत नाई बैठाए पाइबे, मरि जाब तबो नाई बैठाए पाइबे। मने हम तिनहु के केतना जांगर रही, केतना हमने खटब मारब जारब वही खेतवा में, दिना रतिया बैठाई तबो त नाई 52 बीघा बैठ पाई। ए हमार बड़की जिज्जी, हमरी एक ठी दिमकवा में आइडिया आइल है। कौन आइडिया आइल है दखिनहिया, बता तनी देखी तोर आइडिया का आइल बा। ए हमार बड़की जिज्जी, चला धनवा रोपे बैठावे सोहे वाली मशीन खरीद उठे काहे ने। भतार काटियो नहीं ते, यह नून तेल चलवइया नाई, आ जाती हो धनवा रोपे सोहे वाली मशीन खरीदे। कै चवन्नी रोकड़ा रुपया धइले बाटू? जेबे में अच्छी चवन्नी नाई, चलती बाटिन धनवा रोपे वाली मशीन खरीदे। इहा, इहा कहिल हमार बड़की जिज्जी, तोहरे अंदर में बहुत बड़ी कमियवा है, तू पूरा बतिया नाई सुनतू, जरी पा कइलू रानी मोरी रिसियाए जालू, जा हमार बड़की जिज्जी नहीं ते। त काहे दखिनहिया, काहे त हमें आधी अधूरी बात बतावै, हमें पूरा बात बतावल करे, आधी अधूरी बात न बतियावल करे, हमार देहिया जरी पा कइले। ए हमार बड़की जिज्जी, अपन सब जन के एतना खेत बारी बाय, वही मन से दुइ चार बीघा झटक के खरीद लेवल जाई मशीनिया। अबहिन त अपने नाइन त खेतवा बारी नाई बाटे, अबहिन त कुल खेतवा बारी बुढ़ंचिया के नाई बाटे, त कैसे हमन लोगन बेच झटकी पाइबे? बेच त न पावल जाई हमार बड़की जिज्जी, त चला लोन पे ले लेवल जाई। अपन सब जन के खेत बारी हइये बाटे, खेत बारी देखाई के लोन पास होइ जाई हमार बड़की जिज्जी। 10 लाख लोन निकाल लेवल जाई हमार बड़की जिज्जी खेत बारी देखाई के, आ 4-5 लाख का मशीन मिली, आ मशीन ले लेवल जाई, आ 5-6 लाख बची त उड़ावल खायल पियल जाई, खूब शॉपिंग करल जाई। हाँ रे दखिनहिया, अबहिन त हमरे मन वाली बात कैली है, एकदम से खुश कइ देली है। का रे दखिनहिया, तोरे परिचय के बाय बैंक वैंक में लोनवा पास करवावे वाला? ए हमार बड़की जिज्जी, बैंकवा में हमरे परिचय के बाटे, हम लोनवा झट्ट से पास करवाए दे। फोनवा कइ के हो हमार बड़की जिज्जी, बताइब खाली हमरे 52 बीघा खेत बा, तुरंते लोन पास होइ जाई। त केथुआ के देरी करती बाटी ललकी, आ झटपट लोन पास करवाओ, आ झटपट मशीन खरीद के, आ झट से हमने खेत 52 बीघा रोपि नावल जाई। हाँ, नहीं त हमार बड़की जिज्जी, यही तो हमने से सपारी पाई, नहीं त निहुरे निहुरे हमन तीन जने केतना बैठाइब हमार बड़की जिज्जी, तू ही बतावा, हम लोगन त मशीन है ही नहीं, इंसान है त बाटी। चलला नाई रे खेतवा कुल्हीन, कवन मीटिंग पंचायत करत बाटा या बहिन? ललकी, ए मोटकनवा, मीटिंग का सरदार कहाँ हई? ए हमारे अम्मा, तू चला खेतवा, बस अब्बा हमने आई जात बाटी हमारे अम्मा, अवते बाटी, तू चला खेतवा। तबली चला हमारे अम्मा, देखा पनिया उनिया बही के दूसरे खेते में नहीं जाए, मेड़वाड़ो तनी बांध दिया, ऊंचा ऊंचा दिया। ठीक है, जात बाटी, लेकिन तनी तनी जल्दिए करे, जल्दिए आया, नहीं तो जान लिए खेतवा से आई बने तो उठाई के पटकी पटकी मारब तोहर लोगन के, नाई समय पे पहुँच पइबू तो। अरे हमारी अम्मा, आज तुहे हमने तीनों ने खुश से कही देब, तू खुशी के मारे आज धरती में नाई तोहर पैर परी। कैली रे ललकी फोनवा, का रे रानी मोरी, केथुआ के इंतजार करती बाटी, तहो जवनी बाटी झट से मशीनिया मंगवाए के चल जाए रे खेतवा में लइके। हेलो, हाँ भैया, हाँ, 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 हम ललका बोलत हई। तनी भैया हमार लोन 10 लाख के पास करवावे के रहल है। केथुआ पे नाई तू जनता भैया, तू तो बड़ा भुलक्कड़ मनई बाटा। हमरे 52 बीघा खेत बा, वही खेतवे पे पास करवाए द्या। हाँ, हाँ भैया, हाँ, हम जानत रहनी, जानत रहनी हमार भैया, तू हमार कमवा कइ देबा। चला ठीक है भैया, हमार कमवा पहले होए दा, तू 1500 दे देबा नाश्ता पानी भर के। ठीक है, अच्छा भैया, रखत हई हम, तनी ध्यान दीहा। अब तो हमार सब जन का काम बड़की जिज्जी पक्का होइ गेल, फाइनल होइ गेल। अब चला हमार बड़की जिज्जी मशीन उशीन देख के पता कई जाए, पता कई जाए कहाँ मिली। कवन जरूरी ललकी दखिनहिया कतो जाए के, हमार भैया वहीं रहबे करे ने। अबे फोनवा कई दे त हमार भैया देख ताक के मशीनिया खरीदवाए के भेजवाए दिए, हमने पैसवा लगवाए देवल जाए यहाँ से। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, इहो सही है बाटे। कवन जरूरी बा यह गर्मी, घमवा, धूपिया, बतासा में दौड़े के? आज से हमार बड़की जीजी अपन सब जन के दुख तकलीफ ही खतम होइ जाई। और हाँ हो हमार बड़की जीजी, अपनो सब जन रोपि नावल जाई अपन, आ दूसरहो के चल के रोपाई देवल जाई मशीनिया ले ले, आ कमाइयो होइ जाई हमार बड़की जीजी, कमाए कमाए वही मन से लोनो जमा होइ जाई। अरे ललकी, तोर एतना खतरनाक दिमकवा कहाँ से दौड़ाला? आ सहिया कहती बा दखिनहिया ललकी ने। त हाँ, हाँ, ई सही हवे, वही मन से कमाए कमाए लोनो जमा होइ जाई। ऐसे हो हमार बड़की जीजी, हमने लोन ले ले एक एक मशीन खरीद खरीद धई लेवल जाई, या कमाए कमाए लोन भरल जाई। आ जनता है तन्हने दुनों आपस सब जन के मरद सन कहा बहिर अकलोल बकलोल बाटे, एको पैसा के बुद्धि ज्ञान भगवान दिहे ना बाटे। हमें त ई बुझाला हो हमार बड़की जीजी, जब भगवान बुद्धिया बाँटत रहने हैं, ते अपन सब जन के मरदा सबसे पीछे खड़ा रहने हैं। को हमार बड़की जीजी, तब तो हमें के मशीनिया आ जाई यार, पड़ोसी जरी के तो आगी होई जइहैं देखी के। आ सहिया कहती बाटी ललकी, जतना रानी पड़ोसिन देख के जरिहैं, वतने मजा आई। का करबू हो हमार बड़की जीजी, रान पड़ोसिन वैसे रहबे करैनी। अपने दुख से नाई परेशान रहिहैं, दूसरे के सुख से एकदम इतनी परेशान रहिहैं, इतना परेशान रहिहैं, का बतइबे करी हमार बड़की जीजी, देखत हइये बाटू, का बतावे की जरूरत बाटू है। अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे दादा रे दादा रे, मोरे बापा रे बापा, मैं तो कौनो मशीन वाले कहलिए नाई रहनो धनवा रोपे खातिन। ई कहीं मशीनिया वाला दूसरे खेत नाई समझ के रोपत बाटा हमरे खेतवा में। चला भैया लोगन, कौनो बाती नाई, रोपाई जाई तो उखारे नाई अइहैं खेतवा मन से, पैसा कौड़ी नाई देबे। फिर ये में हमार बैठ जाई बाबू भैया लोगन, तो हम काहे पैसा देबे मशीनिया वाले के? कहि देब तुहे नाई एको दाई पूछ पाछ ओरी के हमरे खेतवा में रोपे के चाही। देखत हो जीजी, कैसे धनवा वाली मशीनिया बैठावती बाटा झटाझट। कहो हमारी अम्मा, अब तो बाटू ने खुश, अब तो हमारी अम्मा एको खेत नाई परती परास बची, अब तो 52 बीघा, बावनो बीघा धान रोपाई सोहाई बैठाई कटाई पिटाई जाई। कैसन रे तन्हने हमें खुश करे आयल बाटा। अब ई मनैया पता न कौन कौन मनई बा, गलती से हमन के खेतवा में रोपत पाए, हम कहनी रोपाई द्या, पैसा कौड़ी थोड़ी नाई देबे। ए हमारी अम्मा, ई केहू दूसरे के नाई बाटे, ई आपन है आपन, ई गलती से नाई केहू बैठावे आयल बा अपने खेतवा में, ई आपन मशीनिया है आपन। हमारी अम्मा तनी चुमी चाटी ला, देख ला, छुई छाई ला, देख ला, बढ़िया बाय कि नाई बढ़िया बाय। कहाँ से कुल्हिन डाका मार के लिए आवत बाटा कि एकर घर लुटला, कि एकर बैंक बैलेंस लुटला, कुल्हिन आय? ए हमारी अम्मा, इतने खुशी के मौके पे इतना काहे अशुभ बाती बोलती बाटू, हैं? हमने तोहरे नजर में डाकू लौकत बाटी, बैंक घर लूटे वाला? ए हमार बड़की जीजी, सच में तू गुलिया बुढ़िया से कह दिया, हम सब जन के भैया पैसा दिहे बाटे तब निकरवाई गयल। ए हमारी अम्मा, तू का सोचती बाटू, हरदम दलिदरवा दलिदरवा घर का कैले रहेलू? हम सब जने बहुत बड़ मनई के घर के बाटी, ई का जानलू है? हाँ, नहीं त तू सोचलू दलिदर बाटी हमने, हम सब जन के भैया पैसवा दिहे बाटे। हम सब जने बतवली अपने भैयन से आपन दुख तकलीफिया, त हमारे के भैया ये देखा मशीन मिल के खरीद के दई के गईने है, जानलू बूढ़ा? अरे हमरे तीनों पतोहिया, हम नाई जानत रही तोन्हने इतना बड़ मनई घर के बाटा। हम तो यह सोची तोन्हने बड़ा दलिद्दरे घर के बाटा। देखलू हो हमार बड़की जीजी, अब बुढ़िया तनी हमने के नैहरवो से डराई, अब हमने के दलिद्दरवा दलिद्दरवा घर के नाई कही, आ हमर सब जन के भैयन के इज्जतियो बुढ़िया के निगाह में बढ़ी गईली, आ हमने साफा साफ बचू गईली। रिम झिम बरसेला हो बदरिया, सखिया गावेली हो कजरिया, नहीं अइले सवरिया ना। रिम झिम बरसेला हो बदरिया, सखिया गावेली हो कजरिया, ना सवरिया अइले ना। रिम झिम बरसेला हो बदरिया, सखिया गावेली हो कजरिया, ना सवरिया अइले ना। रिम झिम बरसेला हो बदरिया, सखिया गावेली हो कजरिया, ना सवरिया अइले ना। भरि गए ताल तलैया। याद औरो जरि जाए रान परोसिन देखि के। इहे हमार बड़की जीजी, आज एके कमी महसूस होत बा, आपन सब जन के मर्दा नाई घरे बाटे। तबे त ललका बहिनी, वनही के याद में, अपने सब जन के मर्दे के याद में गवली है गीतिया। ठीक है कुलिन, फोन लगा लगाए बलाई ला हमरे तीनों बेटउवन के। अरे हमार बड़की जीजी, आज बूढ़ा कैसे इतना मेहरबान हमन के ऊपर होई गई? नहीं तीनों बेटवन के कमाई केवहीं नाई दे, कहे नाई अवे के बा, तनहन के नाई अवे के बा, पैसा कमा खाली। चाहे जैसे बहिनी लोगन, हमन के बूढ़ा हमन के ऊपर बड़ा खुश है नी। आ चला कउनो बात ना, यही बहाने हमर सब जन के मर्दो आइ जइहे हमन के लगे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।